के अम्मा, घर के हाल चाल ठीक बाटे? हाँ, हाँ, रीता के अम्मा, कुल ठीक बाटे, भगवान के कृपा से। हाँ, और पतोहिया ना दिखाई देत है बनवारी के अम्मा, पतोहिया कहाँ गए हैं? अरे सीता के अम्मा, जनबे करत हू, हाँ? तोहसे काउ छुपा बाटे? आ जनबे करत हू आजकल के पतोहन के हाल, हाँ? घर में घुस के आ फोन चलइहैं कुचर कुचर, हाँ, घर में चाहे बिलाए चाहे जौन होए, कौनो मतलब नाय बाटे। घर में चाहे मेहमान आवे चाहे जौन आवे, उन्हन से कौनो मतलब नाय बाटे, हाँ। आ देखो, अपने लोग के जमाना रहा दादा, लड़कन बड़कन आदमिन के बनाए खियाए के लंच दई के, फिर घर के काम, बूढ़ा पीढ़ा के खाना पीना खिलाए उलाए के, दवा पानी दई वई के, बर्तन माज के पूरा ई कुल कई जात रहा, हाँ। और खाली समय में इनके लोग के खाली फोन नाहीं चलावत रहन, पहले फोनवे नाहीं रहे जमाना में, अब तो नया निकल गया है, हाँ। ये खाली समय में ना तो पहले चक्की चलत रहा, हाँ, वही में गेहूं वहूं कुल पीस जात रहा, चावल वावल कूट जात रहा, हाँ। हाँ, हाँ, बनवारी के अम्मा, बिल्कुल सही कहत हो दादा। बुढ़िया तब, हाँ, इतना कुल करत रहन हमरे लोग, तब बुढ़िया जब खुश हो जाए तो कही, हाँ, खुशो नाहीं होत रही। पता नहीं कस जमाना के बूढ़ रही हो। हाँ, हाँ, सही कहत हो। हाँ, कबो कबो तो खाऊ नाहीं मिलत रहा, हाँ, इतना शासन चलावत रही। अरे खाए कैसे मिली, नाप साप के दियत रही बुढ़िया, हाँ, नाप साप के दियत रही। सही कहत हो दादा, बुढ़िया मरिस झंझट खतम भे दादा, नाहीं तो राम जाने भूज धरत रही एकदम, हाँ। रुका सीता के अम्मा, पनिया मंगाई, पी ल्या, हाँ, पतोहियन से। हाँ, हाँ, प्यास तो लगे गया बाटे है, मंगावते पनिया, पी लेते ना। ये ललका, ये देखना, हाँ, ये मोटका, को जने हऊ घरा में, पानी लइ आऊ तू, मेहमान आए बाटे तारे घरा। को जने सुनत हऊ, हाँ? को जने सुनत हऊ हो, लइ आऊ तू पनिया। राम जाने कहत हई सीता के अम्मा, आजकल का पतोह ना, राम जाने बतियो नाहीं सुनतिन, हाँ, बतियो नाहीं सुनतिन। चाहे तो ही ना, चाव खचाव के मर जाई, तब प्यासे बिना मर जाई ना, तो इन्हन घरे में से निकलिया नाहीं, हाँ, निकलिया नाहीं घरे में से, हियन ना। मिल गया अम्मा फुर्सत, तुम्हें घर दुआरिया देवा का। कहाँ बनवारी के अम्मा, तोहार पतोहिया ये कहाँ जात हैं सज धज के दादा? कहाँ सीता के अम्मा, हमार पतोहिया कहाँ सज धज के नाहीं चलत हैं, हाँ, लागत है तोहार अखिया कमजोर होइ गया बाटे। ई भले बाटे कि हमार पतोहिया घर में घुसी रहतिन, लेकिन हमसे बिना बताए कहूँ नाहीं जातिन, हाँ। जा बनवारी के अम्मा, भले बुढ़ाई जात है, लेकिन अखिया हमार अबहीं नाहीं कमजोर भे बाटे, ठीक बाटे? अपने अखिया देखत है तोहार तीनों पतोहिया, हाँ, तीनों पतोहिया धज धज के नया नया साड़ी पहन के चटकौला लिपस्टिक लगा के चलत हैं, पता नहीं कहाँ, हाँ। कहाँ रे, कहाँ रे ललका नानी लोग, कहाँ जात है तन्ना? अरे अम्मा, वो हमरे भतीजे के बियाह हो ना, ई नाते वही जाते हैं। कब बियाह हो रे, जौन जात है ई लग गया सा? अरे अम्मा, आजे तो हो, ई नाते तो जाते हैं। कहीं तलवनिया बतनिया में तो नहीं जाते हैं, लेकिन अभी हम तो चल जाते हैं, काहे मम्मी हमरे गुस्सा जाती हैं, ई नाते। और हमरे भौजी के 2-3 दिन से फोन आवत बाटे, "बच्ची काहे ना आऊ, काहे ना आऊ?" हाँ, अब आऊ तो ललका देखनहा के लइ आऊ, हाँ। अरे मोटकी, चलते जाते तो जाते हैं, लेकिन इन्हें दोनों मिले काहे लेके जाते हैं? मने तोहरे इतना सूझबूझ नाहीं बाटे, घरे गोरू बाटे, और फिर हमहू हई, हमें बनाई के खियाया। अरे अम्मा, एक दिन के बात रहा, खिचड़ी उचड़ी बना खा लिया तू, बिहाना आई जाबा। अच्छा बनवारी के अम्मा, चली थे हम, हाँ? अरे अम्मा, जाए ना दिया तू, आ जनबू नहीं, लड़का देखनहा जइहैं और हमहू जाब, तो कुछ ना कुछ लड़का के शादी हो पाइबा करब, हाँ, साड़ी कपड़ा लत्ता गहना गोरी, हाँ। हाँ, हाँ, ठीक बाटे, लइ जा ना दोनों मिला कपड़ा सता जो, लइ जा, हाँ। आ देखत हऊ ललका जीजी, देखत हऊ, अबहिन त नाई, नाई, नाई करत रही हैं। आ जैसे सुनी कुछ ना कुछ पाइबू, गहना गुरी साड़ी वाड़ी, तुरंत हाँ कह दी, अरे बूढ़ो बड़े लालची हैं, हाँ, लालची किस्म के हैं, हाँ। आ चुप रह तू, देखनहा, तनी धीरे बोला, हाँ। आ जनतू नहीं, बुढ़ाई गए हैं बूढ़ा, लेकिन कनवा अखिया बड़ा तेज बाटे, हाँ। हाँ, ई नाते थोड़ा धीरे बोला करा, हाँ। कैसे कैसे मानी तो बूढ़ा, अरे धन के लालच मानी तो हमन के जाए के मिलत बाटे और का। अच्छा ठीक बाटे अम्मा, तो हम चली थे, हाँ। चला ललका देखनहा, नहीं तो हमें लोग का बसा छूट जाई अम्मा हुआ। ठीक है दुल्हन, आराम से जाओ तीनों जने, हाँ। और कहीं रुक जाओ 1-2 दिन तो रुको जाओ, ठीक है? 1-2 दिन रुको परी अम्मा, तो का होई तहार, तुम्हें के बनाई खियाई? अरे दुल्हन, तहार लोग इतना दिन बाद बाहर जात हऊ, तो थोड़ा टहर उहर के आऊ, का बात बा हमार? अरे बिहावा तहार लोग के नाई भे रहा तो हम ही बनावत खात रही ना, तो वैसे बनाए खाई लेब और का, 2 दिन, 2 दिन का तब बात बाटे। ठीक है अम्मा, जाते, जाते। हम तो जाते हई, हे, हम तो जाते हई भतीजे के बिहाय में, हाय, लहंगा लेबे राहे में ना। का बताई भैया बाबू बहिनी लोग, आज जिंटू पापा कह रहे हैं लहंगा लाई दे, लेकिन अभी नहीं, हाँ, भतीजे बिहाय में पहन के जाओ। तो जाते ही आज लहंगा लेबे राहे में खरीदब, हाँ, और पहिनब शादी में। और नाचब खूब, हाँ, मौज करब। ला, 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 ला। इतना खुशी होत बा कि का बताई, राम जाने कहत हई। चला ललका ढकना, नाहीं तो छूट जाए हमरे लोग के बस। चला, चला हमार जिज्जी हो। ला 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 ला, ला ला ला। आज तो धूम मचा दिए दे ललका ढकना। अरे हाँ जिज्जी, काहे नाहीं, मने इतना दिन बाद मौका मिला बाटे जिज्जी, बूढ़ा मान के भी आदमी है जिज्जी। अब तो भल भल नाचा जाए जिज्जी, जितना मन कही उतना। हाँ हाँ जिज्जी, इतना बढ़िया मौका मिला बाटे। अरे बजाओ डीजे वाले भैया, बजाओ। नदिया के बीच जैसे नैया डोले, वैसे ही मोर सैया डोले हो। नदिया के बीच जैसे नैया डोले, वैसे ही मोर सैया डोले हो। अरे जिज्जी, का रे, का रे ललकी? गाँव टोला कस्बा हिलौले गोली गोली, गाँव टोला कस्बा हिलौले गोली गोली। देख तुमको लगवन में मचे खलबली, भइल बवाल हो बवाल आगरा। कइले बा कमाल हो, कइले बा कमाल हमर लाल घाघरा, कइले बा कमाल हमर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। ए बड़की जिज्जी, उहे वाला सुनाई लो, जौन बड़के जने सुनावत हो। अच्छा ललका, उ वाला? हाँ, हाँ जिज्जी, उहे वाला। ए राजा हमके बनारस घुमाई द्या, ए राजा हमके बनारस घुमाई द्या। ले चला गोदमवा पे पनवा खियाई द्या, ले चला गोदमवा पे पनवा खियाई द्या। ए राजा हमके बनारस घुमाई द्या। ए जिज्जी, चला चौकवा पे चम चम दिखाई दी, चला चौकवा पे चम चम दिखाई दी। ठंडई पिया चला पनवा खियाई दी, ठंडई पिया चला पनवा खियाई दी। चला चौकवा पे चम चम दिखाई दी। पनवा खिया दा गोलगप्पा खिया दा, पनवा खिया दा गोलगप्पा खिया दा। ए राजा हमके बनारस घुमाई दा। बना घर दाल भात चटनी बा। ए, बना घर दाल भात चटनी बा। ननदी नकिया कटनी बा, ननदी नकिया कटनी बा। ननदी नकिया कटनी बा। साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए? साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए? दुल्हन क्यों शर्माए? सात समुंदर पास मेरे पीछे पीछे आ गई, मेरे पीछे पीछे आ गई। सात समुंदर पास मेरे पीछे पीछे आ गई, मेरे पीछे पीछे आ गई, आ गई। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, तुझे लेने आएगा गोरी तेरा सजना। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना।